भाई साहब, तू सब आपन ना, तोका एक खास बात बतावत ही कि सुनत है। तो हम ई खास बात बतावे चाहती भैया, जे तोका लागत है कि हमार बहुत खास हैं, बहुत परम मित्र हैं, जो हमेशा हारे गाढ़े खड़ा रहत हैं ने, खड़ा रहत हैं को ना, मतलब खड़ा रहत हैं, मतलब एक मतलब तू जानत होबा, एक आध बार ट्राई किए होबा। और जे कहत है कौनो, जे बताए कबहू कहे कि भैया कौनो भी इमरजेंसी रात बिरात जब होए, हमरे एक फोन कर दे, ओकरे बाद हाजिर हो जाम ने, तो भैया ऐसे न करा, तो उ समय आवे से पहले तू उनसे एक बार ट्राई कर ले, जानता है कि खड़ा होत हैं न्याय सही सही कहत हैं, चूरे देता है। कहाँ से गाँव में कहावत है भाई, पूजा के दिन बोकड़ी हेरात है, जानता है ना? एकर मतलब जानता है ना, जब मेन मौका रहे ना, जब मेन मौका के दिन कहबा, तो भाई अगर खोल देहन, तो तोहार गए। या तो दुई दाएं पहले ट्राई कर, गड़ेरी वाली हाल कर ले दाएं, तब पता लग गया, देखा सही है, कितना जने बाटन भाई। हम ट्राई कर चुका बाटी भाई, यहाँ ते हमारा विश्वास उठ चुका है। क्यों हम बुरे समय में क्यों साथ ना देते, खास कर दो चार, एक आध दो दोस्त।